अरे लाल गुलाबी चाल शराबी, मस्त जवनिया वाली से, ओढ़निया वाली से हो गइल बा प्यार, ओढ़निया वाली से। अरे जात है भइया समधियाने, हमरे समधिन बोलाए रहिन, कहिन आवा रच के घूम टहर जा। त भइया हमरे समधिन हमका बहुत मानत हिन, सही कहा तो हमसे बहुत मोहब्बत करत हिन हमरे समधिन। अब भइया जनते या हमार बुढ़िया कहिए जवन है मर के चली गई, तो समधिन बाटेन, अब चलत ही उन्हीं से एक से लड़ावई। बुढ़ाई दाएं केउ न होए भइया, लेकिन हमरे समधिन हुइहैं। आज जात है अपने समधियाने भाई, बुलाए रहिन, जात है मौज से वहीं रहब। देखत हू, देखत हू गोरका, हमरे बुढ़ऊ के कैसे गाना गावत हैं। हाँ, हाँ, सुनत ही तोहरे बुढ़ऊ बहुत खुशी हैं, कितना बड़े खुशी हैं। बतावा जिज्जी। अरे जनतू नाई, जात हैं हमरे नैहरे। हाँ, हमरे माई इनका बुलाए हुइहैं फोन करके। हमरे माई और इनका बहुत बैठा था। अरे जिज्जी, कतौ बुढ़ाई दाएं जवन है, प्यार मोहब्बत वाली बात ना होए। अरे नाही, बुढ़ाई दाएं कहाँ है सब ऐस करी। अरे प्रेम व्यवहार है जवन है। हाँ, हमरे माई जब कोनो कुछ खाना थी तो इनका जरूर बुलावा थी। देखे रहो जिज्जी, नाही बुढ़ाई दाएं बुढ़वा लेके फरार हो जाए समधिन के। अरे नाही गोरका नाही, ऐसन कोनो बात नाही ना। अरे पतोहिया, अरे दुल्हनिया, अरे सुनत है, हियाँ आव। ओ वाला, वह तोरे बाबू आ तोका बुलावत है। जा, जल्दी जा। हमका लागत बा तोहू के याद यही का। जाई देखी त, चला यही बहाने हमहू टहर जाब, अपने माई के जवन है देखी आउब। अरे दुल्हन, अरे तनी हियाँ आवा। जा रे गोरका, जा तू पकौड़ी खात रहा, हम आवत ही। कावा बाबू, हमका बुलाया का? अरे, ई कहत ही पतोह, जात है तोहरे नैहरे, रच घूम टहर आवे। हाँ, तोहरे मम्मी हमका बुलाए हैं, जात है रच का हाल चाल ले। तो बाबू, हमहू चली, हमहू चली, रच के मम्मी के हाल चाल ले आउब। अरे पतोह, तू का चलबू? चला, अगली बार चलब, तोहका लियाए के चलबे। ठीक बा, हमार पर्सनल काम है तोहरे मम्मी से, जात ही वही खातिर, काम कई के चला आउब। ठीक है बाबू, ठीक है, जा फिर। का बाबू का, कतौ जात हा का? बड़ा सजा धजा हा। अरे हाँ बेटवा, हाँ, जात ही समधियाने तोहरे ससुरारी, जात है टहरे, समधिन बुलाए हैं। बाबू, जब देखा तब तू हमरे ससुरारी पहुँचा रहा था, कहत है समधिन बुलाए हैं, बुलाए हैं। न जनी कितना तोहका तोहरे समधिन याद करत हैं। अरे बेटवा, अबे तू का जाना हमरे समधिन के कि हमका कितना याद करत हैं। जब जनबा त पता चले। हमरी उमर के होबा बेटवा ना, जो अपने लड़का बच्चा के बियाह करबा, आ तब जनबा। बाबू ई कहत रहे कि 10,000 रुपया दे देता, आ ये जान ला मोटकी का पायल टूटा है, आ वही पैलवा बनवावे के रहा। देखा बेटवा, अबे जात है समधियाने, अबे पैसा कौड़ी दे न पाउब। अब जनते या समधियाने जाते ही खर्चा बर्चा लागत हवा। हाँ, समधिन बरे कुछ लेके जाबे, वहाँ से लौटब एकरे बाद फिर पैसा दे पाउब बेटवा। बाबू, हमार पायल आज एक महीने से टूटा है, हम बिना पायल के चलत ही, एका जान ला। अरे पतोह, तू टेंशन जिन ला, हम बस समधियाने से लौटबे, सबसे पहले तहार पायले बनवाउब, घबरा जिन। ठीक है बाबू, ठीक है, जा फिर। अच्छा, फिर हम जात ही समधियाने, हमका लेट होत बा। एका जान ले मोटकी, हमका तोहरे माई के नियत ठीक नाहीं लागत बाटे। ये हमरे बाबू बार बार जवन बा के पहुँचा रहत हैं ससुरारी। आ एकरे बाद तोहर माई हमेशा बुलाए रहत हैं आ अपने समधिन के। समधी समधा के का चलत बाटे? अब यह जान ला कि वो हमका कुछ शंका होत है। कवन शंका, कथा के शंका है? रिश्तेदारी है, समधी समधी नहीं, जवन बा कि अपन मिले जुले हाल चाल ले जात होई। अरे तो महीने में 10 बार, महीने में 10 बार केउ जात है? महीने में 10 दाएं, 20 दाएं तोहरे माई फोन करत है हमरे बाबू के लगे। अब फोन करके वही बुलावत है कि आवा, आवा, टहर जा, घूम जा। तोहका क्या उन आदमी का तोहरे दिमाग में चलत रहत है? अगर कुछ उल्टा पुल्टा होइ जाए ना तो तोहरे मूड़ ठोकब मोटका। दिल दीवाना बिन समधी के माने ना, मेरे समधी आ रहे हैं, आएंगे। आज हमरे समधी आवत हन, बुलाए ही। हमरे समधी हमका बहुत मानत हन, बहुत मानत हन, ये जान ला। हमार बहुत ख्याल रखत हन। बुढ़ाई दाई ना, हमरे समधी हमार बहुत ख्याल रखत हन। एक काम करी, चली हमरे समधी आवत हन, अपने पतोहिया से कह के अब बढ़िया बढ़िया खीर पूड़ी पकौड़ी बनवाई देई, रहिए हमरे समधी के तबीयत खुश हो जाए। अरे पतोहिया, अरे पतोहिया, कहाँ गए? सुनत है, हियाँ आओ। आवा अम्मा, का बा, केथे बुलावत हो? अब बहुत खुशी हो। अरे खुशी वाली बात है, यहाँ हमरे समधी आवत हैं, हमार हाल चाल ले। एक काम कर, फटाफट से खीर, पूड़ी, पकौड़ी आ जवन होई बनाए दे, उनके खातिरदारी में कमी न होए के चाही। अच्छा, तबे तो कहे हमरे अम्मा काहे इतना खुशी है, समधी आवत है। कहो अम्मा, महीने में तू 10 10 समधी के बुलावत हो, जोने कितना घर में खर्चा होत है। का रे तोर इतनी मजाल, हमरे समधी आवत हैं तो देख के जरत है का रे? अरे अम्मा, देख के ना जरित, बतावत ही। इतना केहू दुआरे आए ना जात है, जो बार बार आवत है। अरे तोहरे ही है अम्मा, तोहरे ही है समधी। तो जब हमार हैं तो काहे जलन होत इतना? हम बुलाए ही, आवत हैं। बस जितना कहते उतना कर। जा, जाके खीर पूड़ी बना दे फटाफट। ठीक है अम्मा, ठीक है, जात है। हमका तो सही बताई, बूढ़ा के कुछ नियत ठीक नाहीं लागत हमका। महीने में जौन है 20 दाईं समधिन के बुलावत है। हम तो खीर पूरी बनावत बनावत हैरान होइ गई बाटे। इतना बनवाई, जब समधी यही ना तो एक से एक आइटम बनवाई है। परेशान हम होई थे। चली यहाँ हमका अकल बतावे। आवा, आवा, आवा समधी, आवा, आवा। और समधिन बतावा, बाटू भले? अरे समधी, हम तो भले ही, भले ही। बैठा, बैठा खटियो, बैठा। अरे समधिन, तुहू बैठा, हम अकेले बैठी खटियो पे। देखा तोहका बरे ई चमेली के फूल लाए बाटी, चमेली के। अरे वाह समधी, तू हमार इतना ख्याल रखा था, हमका बरे चमेली के फूल लाया। और नाहीं त का समधिन, तोरे सिवा हमार के बा यह दुनिया में? और हमरो तोहरे सिवा यह दुनिया में केहू बा नाय। रह जा, थका माना आवत हा, तोहका बरे खीर पूरी बनवाए बाटी, पहले खाए ला, तब एकरे बाद जौन बा बातचीत होए। अरे पतोहिया, जल्दी से घरे में से निकर खाना पीना लेके, हमरे समधी आई यहाँ। रह जाए फुलवा, हाँ हुई रख दे गमलवा के लगा। वैसे आप तो एकदम टॉप लागत या समधिन, एकदम टॉप। ये जान ला हेमा मालिनी फेल यहाँ तोहरे आगे। सही कहा था, सही कहा था। तोहरे आगे तो एकदम धर्मेंद्र फेल है, धर्मेंद्र। जा जा के कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे समधिन, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे। दिल दे के समधी हमने तुमसे फरियाद किया है, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे। समधिन, एक काम कर तू, एक काम करो, तू हमरे साथे भाग चल तू, दोनों जने चलित कोर्ट मैरिज करा लित, बियाह के लेत। हाँ, तोहरो अकेलापन दूर हो जात, हमरो अकेलापन दूर हो जाते, और खूब खुशी खुशी रहित। तू हमरे मन के बात छीन लहा समधी, हमरे मन के बात छीन लहा। हमरो मन में यही रहा है, तोसे बहुत प्यार करित, बहुत मोहब्बत करित समधी। अरे समधिन, I love you, I love you समधिन, तोसे बहुत प्यार करित, बहुत मोहब्बत करित है। अच्छा ठीक है, ठीक है, बस पहले खाना पीना खाई ला, तब एकरे बाद जौन है बाजार के बहाने हम तू भाग चली। समधिन चला तोहका बम्बई लियाए के चलब जूही चौपाटी। हाँ, बढ़िया से तोहका टहराउब घुमाउब, और वहीं फर्स्ट क्लास मंदिरे में बियाह किहे होए, और मस्त एकदम वहीं एंजॉय किहे होए। सही कहा था, अबे कभू हम बम्बई गई ना यही, न कभू जूही चौपाटी गई यही। अरे हम केथा बरे यही समधिन, चला तोहका हम टहराउब। यही जान ला कि होटल में, जूही चौपाटी, एक से एक पार्क में तोहका लिया चलब। और दोनों जने खूब ऐश किहे होए, ऐश। ए वाह, वाह समधी वाह, तब तो ठीक है। तब चला, चला, चली, भाग चली, चला। अरे पहले पकौड़ियो उकौड़ियो जौन बने हो, ओकर खाए चली दोनों जने। हाँ, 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 जरूर, जरूर। अरे रास्ता में भूख लागे तो कैसे किहे हो, रास्ता में कतौ होटल लाए ना। ट्रेन पे जानते ही हो, जूठ मीठ खाना पीना सारे देत हन। ठीक है, ठीक है। अरे सुनत है ए पतोहिया, हई खिरिया पुड़िया लेके निकर जल्दी से, हमरे समधी के भूख लाग बा। हई एक प्लेट हमहू बरे लेत आए। हई देहे बाटी लौटे होए, आ दुनिया चला खाए के चली, चला चली होए। ला ए अम्मा, ला, ला खीर पूड़ी ये बनाए बाटी। ओ कब से तोका बुलावत है, अबे चली यहाँ, हाँ? हमरे समधी कब से आके बैठा है बेचारू। अरे तो अम्मा परोसत रहे जौन बा। अरे परोस भई यही हला ला, खा। खा, खा, हे समधी, खा। खा, बढ़िया, बढ़िया पकवान बनब, खा। और कम होए तो और बताया, कौनो दिक्कत लिहा जिन, ये अपने घर समझा। तोरे रहत बे कौन चिंता है ये समधिन? तोहरे रहत में हमका कौनो चिंता नाहीं ना। बूढ़ा भतार काटो का हमका नियत सही नाहीं लागत। हाँ, हमका अब तो सही नाहीं लागत। खड़े खड़े हमार चेहरा देखत यहाँ, जा, जा, ये गोरू बछरू कोर ओर डार दा। जात हई अम्मा, जात हई। हमके कुछ कम होए के और कुछ ले आ गई। जब कम होए तो हम तोसे मांग लेबे। ठीक बाटे, जा पहले हुआँ काम धाम करा। लखत यहाँ खड़ी होइके निहार के मुँह। जात हई अम्मा, जात हई। खा समधी खा, खा तू खा, टेंशन जिन ले तू। हाँ, खाए के चला चले हो ना, भाग चले हो साथे। ठीक है, ठीक है समधिन, वैसे तो खाना तोहरे घरे बहुत बढ़िया बना बा, बहुत अच्छा बना बा। खाए ला, खाए ला, दबाए के चाम के खूब खाए ला। अब दिक्कत जिन ले, हाँ, खूब खा, खूब खा। या रास्ता में भूख ना लागे। समधिन तुहू खाए लहू खूब चपक के, हचक के। बहुत नीक खाना बना बा, बहुत स्वादिष्ट खाना बना बाटे, वाह। अरे बड़ा निक निक पकौड़ी, आई चटनी, अरे वाह, क्या बात है, क्या बात है, मशरूम का सब्जी, वाह। खाए ला, खाए ला खूब बढ़िया, बढ़िया बढ़िया खाए ला खूब। नम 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 नम। नम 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 नम। बड़ा मजा आवत बा खाए में, बड़ा मजा आवत बा। अब एक काम करा समधिन, अबे आवा चली, भाग चली, ठीक बाटे। अब केहू देखत ना ना, तोरे पतोहियो हुआ जौन है गई है भैंस गोरू खियावे, चल आवा चली। मौका बहुत बढ़िया बा समधी, मौका बहुत बढ़िया बा, चला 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 भाग चली। कहाँ गइन? हाँ? ये समधी, समधियाइन कहाँ चली गइन? देखात नाहीं हैं। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। का वा, केका तू बोलावत हो दखिना, हाँ? कौन बोलावत है? अम्मा के समधी आए रहन हैं। हाँ? नजनी कहाँ दोनों फरार हो गए? फरार हो गए? अरे कहाँ बुढ़ाई दाए, कहाँ जहीं फरार होए की? तू जानता ना? हाँ? उनके समधिन महीना में 20 दाई आवत है, हमका तो नीक ठीक नहीं लागत है। आखिर जौन ना हो रहा उहे भवा। हमका लागत आई भाग गए ना रे मोरे रामो, अब का बताई? पूरे गाँव नकिया कटाई दे बुढ़ाई दाई जौन आई। हाँ, ई कुल करमवा कइ दिहिन। अब आई जा, मोटका जिज्जी के लगा रख, फोन लगाई बताई कि उनके बाबू लेके फरार हो गए ना। तोरे माई भाग गए, तोरे माई भाग गए बे समधी साथे। करे ई का कहत है रे? अरे राम हो, ये बुढ़ाई दाई जौन है का बताई हम, नाक कटाए दिहिन। हेलो, हेलो जिज्जी, अरे कहाँ तही? तोहरे वहाँ आए रहन जौन है ससुर जी, हाँ? ये तोहरे अम्मा के लेके फरार हो गए। जा, समधी समधियान हो गए फरार। अरे का कहत हो भौजी? का कहत हो? हाँ? हमरे बुढ़ऊ लेके जौन है फरार हो गए का अम्मा के? अरे और का? यही आए रहे, दोनों चपक के बतलात रहे, खाना पीना खाए हैं, फिर लेके फरार हो गए तोरे बुढ़ऊ। का भा रे मोटकी, का भवा? ए बाप रे, ये तो बहुत गलत भवा, बहुत गलत भवा। पूरा गाँव में जौन है नकिए कट जाए। का भवा, का भवा जिज्जी, का भा? ए भगवान, तहार बाप हमरे मम्मी के लेके भाग गवा। ई का कहत है रे? हाँ? तै झूठ कहत है, तै झूठ कहत है। अब हमार बाप ऐसे हो ही ना सकत। तोरे महतारी में कमी रही, तोर महतारी फोन करके बुलावत रही हमरे बाबू के। हाँ भगवती काटू, तहार बाबू रोज जौन है बतलात रहे, रोज पहुंचे रहे हमरे हियाँ। समधी समधियान के लेके फरार हो गए। ला, ला नकिया तोहरो कटे, हमरो कटे, ला। हे भैया, वीडियो पसंद आवे तो लाइक करा जाए, शेयर करा जाए और भैया चैनल को सब्सक्राइब करा जाए भैया। ऐसे ही मजेदार वीडियो लेके आवत रहबे, तब तक के लिए नमस्कार भैया। ये वीडियो मनोरंजन में देखा जाए, मनोरंजन के लिए है।